कम से कम 200 दफा हम कहन, 200 से ऊपर दाईं हम कहन कि यही लागे चट मंगनी पट बियाह हमार कइ दियो, लेकिन यह सार मानिन नाहीं, कोट करमे नाहीं मानिन। अब का हम हर चीज ये खोल के तुमसे कही, बाप हुओ कि दुश्मन हुओ तू हमार? बताओ, हमार चंदा यस मेहरारू लइके भाग गए, उ फ्रीन में मौज काटत है, उ बिना कुछ केहे, बिना कुछ धरे। अब हम कर्रे घूमित है वहीं तक। ई कौनो करनी में आज हम मरि के रहब का बताए जाइत है, आज हम कूद परब यहाँ से। आज है तू जनबो कि केहू बियाह लेट करे के का नतीजा होवत है। मने 26 साल के उमिर हमार बीत गई, इनसे हम बेर बेर एक्कै चीज कही तब इनके समझ में आई। तू सौतेला होए के हर चीज हमरे साथे निभाए लिहो, अब तू हमार लहसिया उठाए लिहो। अरे नाही भइया, जैसे चंदा यस तोहार मेहरारू रही हम मानन, लेकिन तुहैं थाह तो लगावे के चाही कि कै जने वकर चक्कर काटत हैं पहले से, हाँ? बियहवा मानन तोहार तय रहा, सब ठीक ठाक रहा, लेकिन तो भइया आजकल का जुग जमाना बहुत खराब है। उतर जाओ, फिर तुहैं चंदा यस कौनो दूसर देवाए दीन जाई हो। ए भरोसे, उतर जाओ भइया, उतर जाओ, नीचे उतर जाओ, जिद नाहीं कीन जात। जा हद बन नहीं कर, तुम मर्दे के जनम लइके मारे एकदम से धुरिया धाम से चला गए, बड़ी बदनामी हो जाई भइया। जैसे उ तो गए, गए भाग के आपन उ मजा ले रही है, तो तू काहे मरा जात हो नाश बनई के? उतर जाओ भइया, उतर जाओ। देखो, यस है कि अपना तुहैं अपने देही का दुख नाहीं दिए के चाही, उतर जाओ। राम खिलाड़ी, तू ही समझाओ तो भले मान जाए, 1.5 घंटा होइ गा हम तब यही जाड़ा में खड़ा हन यार। अब तू आए हो, तू समझाओ, हो सकत है तोहार लड़का हो, तोहरे कहे मान जाए, माने तैयार है या नाहीं है कोट करमे ही। अरे तब का करी चिरौंजी भइया, खरवसवा बियाहवा कैसे तय कर ले, तू कुछ समझाओ, जैसे मजबूरी रही हमार भाई, ऐसे जबरदस्ती हम नाहीं टारन है कर सारे बियाहवा। खरवास में बियाह कहाँ होत है? आखिर में आए रहा एकदम वह 14 तारीख का, 14 तारीख का बियाह तय भय, तब 14 है थोड़ा न सार का ले आ दे दे मेहरारू, मेहरारू हुए कौनो गोली टाफी थोड़ा हुए कि ले आई दे दे या नहीं खाए लिए। ये बौरान है सोझे सोझ हमार जिंदगी दुर्लभ के डालत बाटे ससुर, और काव कह दे। उतर जाओ भइया, हे भइया, उतर जाओ, मेहरारू खरती ना मर जाओ तू, मेहरारू फिर मिल जाई तुहैं, हम नीक मेहरारू अब की हेर के लाई, तोहरे मन का हेर के लाई, चाहे हमें लड़का के बियाह हेरे जाए पड़े, तू मरो गिरो ना, चल आओ, आओ भइया। यह तो सबसे बड़ी दिक्कत है, हमें वही मेहरारू चाही, वही लड़किनी से हम मोहब्बत करीत है। वतना रील बना डालन ओकरे साथे हम फेसबुक पर, बताओ, टाट टाट फोटो खींचन, कुल मंदिर में गयन, चार ठो पिक्चर दिखाए डालन वका, जतना बाजारी में हियाँ फुल्की बेचे वाले रहे, कुल से खवायन मन, सागर के टिकिया खवायन, हर जगह घुमायन। अब कहा था दूसर लागे, हमें वह चाही, वह लाके देबो तब हम मानब, ना हम मर जाब, जाने रहे का। पहले काका देखा तो सारे जबरदस्ती, हाँ, जबरदस्ती सोझे सोझी बतुआत बाय। जब बनवरिया के सरवा वका लइके भाग गए, तब कहाँ से लइके आई हम के ये का, हाँ? यह सार फेसबुक पर ओकर फोटो डारे तिसरिया, ओकरे साथे रील बनावे, वीडियो बनावे, लइके वका घूमे, चुतरे में बांध के हरदम, तब ससुर का करे, यह कुल हुए रहा। यह दिनन है सार का देखे रहा, तब कुल खुमरिया किहिन, अब उ चंपत होई गए लइके केहू दूसरे कहिया, तब कहाँ से लाइ देई वका, हम बताओ ई? यस है राम खिलाड़ी, कौनो में समझाए बुझा के का नीचे उतारो पहिले। ई सार कहूँ मर गिर गए तो बाझ जाबो तू, जेल हो जाई तुहैं। ई एक तो गोहन लगुआ होबो करे सारी, जो मेहररुआ दूसर की तू लइके आया हो, वह सथवा तो लइके आए रही, तोहार लड़का तो हुए नहीं, तो कहाँ सार समझी बूझी है? कौनो मेर का निचवा उतारो पहिले, कहे सुनी के, कह दियो कि बनवारी के सरवा का हम हेर लेहे बाटन। अब तू निचवा आओ, चलो तुहैं हम मेहररुआ लाई दिए थे, वह दिए थे। निचवा आवे, ओकरे बाद तब निपटा जाई, जानो? कह दियो वही मौके पर। अरे तब काका फिर सारी फांद जाए, कहूँ जाए के पेड़े वड़े पर यहाँ रेली तरे कूद जाए, माहुर खा ले, तब कहाँ तक का सारे रखाई हम, आय? जौन चिजिया नाई कह सके, तौन कैसे कह दे काका? तू यार राम खिलाड़ी निहायत पौरहा मनई हो, पौचत हो तू एकदम से। पहिले निचवा उतारवे का सारे का और पकड़ बांध दीन जाए कहूँ पेड़े वड़े से, ओकरे बाद पुलिस बुलाए लियो, तब पुलिस न सार का गढ़ी, जब पुलिस जान जाई तब सार मरे चाहे धंसाए, पहिले नीचे उतारवे का कौनो मेर। अच्छा ठीक है भरोसे भइया, तू उतर जाओ। बनवारी के सार का हम चाहे वह पाताल में लुकान होइहैं, हेर के तोहार मेहरारू चाहे जौनी मेर लायक उहै तुहैं मेहरारू दियब, तो बिल्कुल चिंता न करो, नीचे आइ जाओ, नीचे आइ जाओ। अब 24 घंटा के अंदर तोहार मेहरारू तुहैं लायक दियब, चाहे हम्मै ओकरे बराबर रुपया खर्च कर दिए पड़े, बिल्कुल परेशान न हो, आओ नीचे। हाँ भरोसे भइया, तोहार मामला सेट है, खाली तू नीचे आ जा बस, नीचे आओ और चलो हमरे साथे। यही लगा दे तोहार काम 35 कह दिया थे, मौज काटो तू जिंदगी का, एकदम हैरान होबे न करो। ई कुल काम बड़ी कायरता हो भइया, यह में नाई मरे गिरे के चाही, वह मेहरारू के जात खातिर। जकर जकर बियाह गाँव भर जाओ, हेर के पूछ लियो गाँव भरे महिया, सब हैरान बाटे मेहरारू से। तू नास भइ मेहरारू खातिर मरे जात हो, अबहीं मेहररुआ पावे खातिर मरे जात बाटे हो, और जब मेहररुआ आ जाई तो ओकरे नाते सार तू मरे जाबो। उतर जाओ नीचे, अबहीं तू कुल जानत नाई हो, नीचे उतरो तब तोहे हम समझाई नीक बात। हाँ भैया राम भरोसे, तू नीचे उतर जाओ, जब तक तोहार मामला सेट नाई कर दे हैं, चिरौंजी लाल बैठिहैं नाई, एका जाने रहो कसम खाए ले हैं यही लागे, तू नीचे आ जाओ बस। पंडित जी पाए लागी। 100 साल जियो भैया, नाती खेलाओ। का हाल है राम भरोसे? अरे, कुछ तकलीफ में हो का? गैलन वैलन लेहे कहाँ घूमत हो हद भाई? का होइ गए? पंडित जी, हमरे मेहरारू से हमार पीछा छुड़ा दो। तुमसे हम बियाह करावे के कहेन, हमें मेहरारू से बियाह करावे के कहेन, जानवर से नाहीं पंडित जी। अब आजिज आ चुका हन, थक चुका हन हम जिंदगी से। या मिट्टी के तेल लइका है न, जाइत है छिड़क के हम आग लगाए लेब। हमार जिंदगी तू बर्बाद कियो है, तू ही सारे ई करनी के जरि हुओ। जो तू हमरे पल्ले कौनो लूर लंगड़ कानी कोदर बांध दे होतो, तब हम गुजर बसर कइ लेत। हम का बताई दी, बहुत आजिज आ चुका हन, अब नाई रहब हम ये धरती पर। हमार कितो तू पीछा छोड़ाओ, नाई हम जिंदगी से जाइत है, एकदम पीछा छोड़ाइ लेब अब। अरे तू बौरान औरान तो नाई हो राम भरोसे, हैं? बताओ तू मोहार खोद डारे हो हमार नास बने के मेहरारू खत्ती तू, हैं? तुम 100-150 से ऊपर दाई तू हमरे मोहारे पायो, तब बियाह तोहार कराए देहन, हैं? जब तक तोहरे तीन ठो लड़के नाई होई गए, तब तक बहुत नीक रही। मार लइके वका तू उड़ा रहत रहो 24 घंटा, साइकिल बैठाए, चुतरे में बांधे घूमत रहो हरदम। अब का तोहार बगदि गए, हैं? अब का बगदि गए? पशु हुए, पशु हुए। बियाहवा तुही तो करे गए रहो कि हम करे गए रहन? तब रतिया भर का देखे रहा हमहन? तब नाई पशु रही, बौराव न ढेर, ठीक है? चलत धरत तुमसे नाई बनत है, गैलन धई दो ना, अब बलाय के चारि मनई बनवाए मारत तुम्हें, अब मनई हो जाबो सारी सेखी तारो जाई बहिरे। ससुर बौरहा, बौचट सारे। अरे का बताई दी यार, तू जाओ, हमार काम रहा बियाह करा, बियाह करा देन, जिम्मेदारी होई खत्म। अब का झेलो झंकर तू ले जाए के, हमरे मुड़े पाए तांडव न कियो, ठीक है? पंडित जी, हम जान नाई पाएन, का बताई दी, भगवान कसम खाए कहित है, उ हाथी के बच्चा रहा जब हम बियाहवा किहन। लइका आए न पंडित जी, निचवा ऊपरा नाई बाढ़त है, बगलिया बगलिया चकला जात है पंडित जी। हम बहुत दुखी हन ओसे। अरे 3 कुंटल के होइ गए है, कुछ न करत घरा के एक्कौ तिरनिया, और जैसा तनिकौ भर पावत है कौनो नुकुस पंडित जी, हमार बड़ी दुर्गत करत है, बहुत ज्यादा। हमार पीछा छोड़ाए दो तू, छोड़ाए दो पीछा, उ चकला जात है ददई, हम का बताए दी। रतिया भर हम जागित है, बैठ रहित है पंडित जी, उ सोवत नाई है, गाड़ी के इंजन फेल है ओकरे आगे, जवन हारन दिए थे रतिया भर कि हमरे घरा भर जागित है। यह मेर थोड़ा हुआ था पंडित जी, तू ही बताओ कैसे गुजर बसर ओकरे साथे हम करी। ये तब जब ढेर मोटाई गए तो रतिबवा कुछ कम कर दियो, खुराकी पर ध्यान दियो, और का करबो तू? यस है भैया, हिंदू धर्म में जन्म लेहे हो, यह बियाह होई गए तो होई गए। अब जौनी मियर है, जस है, तैसे तुम्हें गुजर बसर करे के पड़ी। जानो, बुढ़ापा में बिना मेहरारू के बड़ी दुर्गत होत है भैया। क्यों पुछत्तर नाई हो, लड़के बच्चे पतोह सब कन्नी काट लिया था। हमार कहा मानो, कुछ दिन के कष्ट है, झेल लियो, बुढ़ापा में बहुत परेशान हो जाबो तू। बुढ़पवा तक चलब तब तो हद बे नहीं के कुछ जनते हो हइये नहीं। हमरे मान के ओकर रात में कम करब, खोराकी कैसे कम करी ओकर हम? एक रोजिया एक एक रोटिया सोझे खाए लेती रही, खाली इतना कहन रहा कि एक रोटिया में दुई टुकड़ा कैले, तवन हमें उल्टा टांगे रही 3 घंटा। उधर चिरौंजी लाल आइ गए तो हमार जीव बच गए, नाहीं आज मरे हमें 10 रोज होइ गए होत पंडित जी। हम का बताए दी, कहाँ से आफत लाग तो हमरे खोपड़ी बांध दियो है। तू नास भे बौरान औरान तो नाहीं हो, पगलाइ गए हो एकदम से। जैसे तुहू खाओ पियो मोटाइ जाओ, तोहार क्यों मुंह बंद किया है कि हाथ रोके है? बिना मतलब के बतकही बतुआए चले हो तू। यस है, बिना जरूरत के बौराव ना, जानो? जौनी मेर है, जस है, वका तुहैं संभारे के है, तुहैं ओकरे साथे रहे के है। आपन अपने हिसाब से परिवार का राखे के चाही तुहैं। बिना मतलब के बात तू करे आयो है। भैया, पंडित का काम होत है बियाह बताए दिया, बियाह कराए दिया। पंडित उमी भर लइके खरस तक नाई झेलते। अब हियाँ हमरे मोहरो अब तू कावले है, ई मिट्टी तेल दुनिया टहरत हो, हम कुछ न कह पाई महन। वका तुहैं आपन अपने हिसाब से देखे सुने के पड़ी, ठीक है? पंडित जी तैयार रहो, पूरी काय करती, अब हम नाई बचावे का बताई गई थे। नहीं तो बौरा उरा तो नाई गए है सारे, धर का मिट्टी के तेल लागे धर। मनई चोला पाए हो, प्रेम से भगवान के नाम लियो, का जरूरत है तुहैं वैसे बाज है लपटियाए के, हैं? दुनिया में कहावत कही है कि साँड़े के आगे न जाओ, गदहा के पाछे न जाओ, और मेहरारू के चारियों लंग दूर रहो, कम से कम दोय परग। का जरूरत है तुहैं ओकरे नकचेरे जाए कहिया, हैं? तीन ठो लड़के होइ गए, उन्हें पढ़ाओ लिखाओ, आपन सुकून से जिंदगी जियो। बौरान हो तोहरे, सोझे चलत धरत नाई बनत है, आए हो हमार दिमाग खराब करे। अब हम बुलाई थे पुलिस, अब पहले तोहार हम देहिया करवा दे नरम, सारी सेखी उतर जाई खोपड़ी पर से नीचे तोहरे। हम तोहरे कहवा मान लेई, तो खाली एतना कह दियो कि हमें मारे पीटे ना, ओकर हथवा बहुत भारी है। परसोइया पटक दे रही, हमार करियाव नाई सोझ होत बा। तू कुछु तो आखिर समझो, कौनो मियत तो हमार अहमियत कह दियो कि हम रही ओकरे सथवा। हमार दर्द समझे के तैयार नाई हो, तू हमरे गाँव के हो, आखिर हमरे ऊपर कुछ तो रहम करो ददाई। हाँ, यका कहो तो मानित है। ठीक है, तू जाओ अबहीं अपने घरे प्रेम से, अपने लंग से कौनो बवंडर तू ना शुरू किहो। हम देखित है, कुछ करित है, ठीक है, समझाए बुझाए के कौनो मियर के तोहरे माफी करित है। लेकिन भैया तैयार रहो, हर मनइया संसार मा जे बियाह किहे है, केहू मेहरारू से सुखी नाई है। जहिया तू ओकर कुल बात ए से जेड तक जतना उ कहे, वतने करो, और जौनी मेर कहे वही मेर करो, ओकरे हिसाब से चले के शुरू कर देबो, खरस तक ओराई जाई, सारा खरस तक तोरे जिंदगी क ओराई जाई। यह गुरु मंत्र है, यका समझते नाई है, मिट्टी के तेल ले टहरत है बौरा। जाओ घरे पहुँचो, हम देखित है, कुछ करित है।